ससुर, यहाँ गैस खतम होइ बा, गैस नाहीं बा। लकड़ी सकड़ी व्यवस्था बनाई ससुर, लइ जा, खियावा पियावा। मजे के लकड़ी होइ बा, रोज सरवा बीने पड़त है। पैसा होत तो गैस भराइ ले, जिंदगी खराब होइ जात है बुढ़ौती में, का बताई। बुढ़िया रही होत तब ससुर कुछ बात बनी होत, लेकिन वह समय से पहिले में चल देहेस, हम्मे छोड़ि गई कलेश में। मना कहा जहर खाइ के मरि जाई, का करी, लेकिन अखे वह लड़का बने, वह ससुर अनहरे भवे। जिंदगी खराब होइ जात बा, बुढ़ौती में कैसे कैसे पैदा करे, लेकिन वह अनहरे पैदा होई ससुरा। चली अब घरे ससुर। दादी हो, ए दादी, आओ, आओ, ए बाबू, ए बाबू, अइबा जल्दी से आवा, नहीं तो कह देते दिए में। का बरे, का चिल्लात है? अरे, कुल्ला लाग बा। हाँ? बस सारे कुल्ला लाग ससुर, आन्हर बना पड़ा है ससुर, झौगल खाई लेता ससुर, देखाई उखाई है ना। सारे जहाँ जिंदगी नरक कइ देहेन हमार। आवत है ससुर वहाँ लकड़ी फकड़ी जुगाड़ के, तू तो ससुर नरक कइ दे, तू वही ससुर मर गयो तो तब ठीक रहा। बस कहाँ गए? माई कहाँ गए? पता नहीं। पता ना, झौगो भर खाई लेबा ससुर, बाऊ को माई हो। हाँ भैया। ई ससुरा खटिया सुते सुते कहत बा कि हमरे कुल्ला लाग, पेशाब लाग बा, हमारे ना गोजिया की मारब टूट जाई है। बता देत हई। आन्हर हो भैया, जिन मारा गरियावा। आन्हर बा भैया, जिन मारा गरियावा, का करत है तू सुबह से? उठा के ले होती, कुल्ला करा दे होती। कहे हो तब ले जाई, नहीं। चिल्लात बा कब से दादा माई है, हाउ, कही तो झौका पर खाना के मत दी रहा, खाना बिहान से बंद कर, बंद कर खाना, सरवा खाई दे, सरवा आन्हर हो जात, पता कौन बीमारी एकरे पकड़े बा। अरे भैया, बिना मतारी खाऊ, ओकर मतारी ना खाए के नहीं देबो के? केकर मतारी ना बे? ई का? कहीं कुल करा कर, वही खटिया फाके तो अपन साफ कर, हमसे कोनो जिम्मेदारी ना बे। लकड़ी लेके आई, हाँ, कुल चूल बर्तन, हाँ, कुल तोहले खियाई, और ससुर परेशान है, खटिया, अथुआ लकड़ी बीन के लावत है। कहाँ, कहाँ से आवत है, देखत है, बसवारी, बसवारी में से लकड़ी बीन के। अब इन्हें ससुर खाई है, आ गई बस। चड्डिया भाग दे, बस धो पड़ गया, तू लिया चला जल्दी से। चड्डिया भाग देबा ना, तो ले चल भाई, गड़िया में उठा के फेंक दे, झमेला खत्म हो जाए तो। चल, उठ, आज बस खाना मत दी रखे, अरे खाना मत दी, बिहान बिना खाना दे के पढ़े भेजी। बिना माई के हाँ, लड़का के मारे। बिना माई के लड़का तो ही ज्यादा चढ़ाए बढ़ाए, बिना माई के बे। ससुर, चलो। हले लाठी पकड़। हाँ देख, खेतन जा, अरे कई का, खेतन चला जाए। अरे वो नलकवा वाला ना है, नलकवा वाला हट बे। अरे ससुर एकदम पगले जान उबिया ले, कहा थे खेतवा नलकवा में जात में लठिया दे दे, ओकर सारे ना डोल पाते। अब्बा ही ए भैया, त काहे के मारत है? त लड़का ना रहे, त ना हगत रहे। अरे? अरे, एके देखत है, कहत है, बहरिया लठिया दे दे, तब ओने ससुरा खेतवा में जाए, कहीं नलको, ये हगी नलको पानी वानी पी जात है। तहूँ हगत रहली, उठा उठा फेंकत रहली। हाँ, हगत रहे, फेंकत रहे, ये मुँह नलको भगत रहे का? ए भैया, मारा गरियावा जिन ले जा, खेते में नीचे बैठा जा। के? हम गाड़ी में होई बेकार। अब्बे मारत मारत ना, इनकर कुल्ला उल्ला कुल बंद कर दे, जौन आन्हर बना है ना, इनका सही कर दे तब्बे। ले जाके बैठा, हम ना ले बैठा, पकड़ ले जे, ले जे खेत में बैठा, तुरंत चलिया, जल्दी कर, हम जात हई। बैठा का? चल मामा, ना जाई, चल। सरवा जिंदगी नरक होइया, का बताई ससुर। चाचा पा लागी। कैसा नहीं सारे चाचा पा लागी, एकदम ऐसे चाचा पा लागी, ये कौन पहल की करत अरे, है? नया स्टाइल हमार होई। नया स्टाइल है? हाँ। तो कहाँ से आदमी आवत है? अरे, अपने घरे से जाते हैं, देखते हैं। घरे जाते हैं यार, मैं तो बहुत परेशान हूँ, तो और हमार जीव जराई दे, चाचा पा लागी। तो राजू इतना हंसमुख आदमी होई के तोरे कौन परेशानी दे? अरे भैया, बहुत विपद में बाटी हम। विपद में? हाँ यार, अखे हमरे लड़का हो। जानते हो? सरवा यार, उ खाई ले तो सारे को करे देखात ना यार। सही कहते हैं? हाँ। ई कौन बीमारी है यार? पता नहीं हुआ, हम तो तोरी के यहाँ ऐसे आवत रहे, ही कहीं जात है, तो हम कहे यार तू मिल गया, तनी तोसे बताई थी कहीं उपचार, उपचार देखा कौनो बाबा हुआ हो तो। उपचार, उपचार बाटे नहीं जने। अच्छा। हाँ, एक जने का दो जने हैं, जाने? अच्छा, बाटे हाँ, ठीक। एक आधा काम करिए, एक पूरा कर दिए। पूरा कर दिए? हाँ। अरे यार, आधा ना, पूरा, हमें पूरा करवा के आधा का कर देंगे? तो आए, अपन लड़का ठीक करे बा कि नहीं? अरे ठीक करे बा, हम कहाँ कहाँ दौड़ अब ना। चाहे आधा जाए, चाहे पूरा जाए, ठीक करे बा कि ना करे बा? अरे ठीक करे बा, लेकिन आधा पूरा जवावे के ना बा, हमार अखिया ओकर हमरे लड़कियों को सही कह दे, जौन मंगे तवन दे दे। हम बहुत गरीब दुखिया आदमी है, जानते हैं, तो हमें जानते हैं। उन्हें लोग देख ले। हाँ। एक जने झोला छाप है, एक जने लाइसेंसी है। मतलब दोनों जने तब अक्के लगे रहत हैं कि अलग-अलग? नहीं, अलग-अलग रहत हैं। एक जगह सट जाइए, तुरंत तड़क से बिजली नहीं तड़के। बस सारे तैने। एकदम तो एकदम मजाक ठाने है यार, तोके हम सीरियस बतावत हई। एक तो तोहे सहूलियतो देती, ऊपर से तू गुस्सातो है, हम जात ही, जा। ए भैया, ए, अरे यार, जे मत यार, तै बहुत काम का आदमी हमरे लायक है, हमें लागत बताए। काम का तो हम बहुत आदमी है। हाँ। पहले ये बतावा, हाँ। हमार कौन फायदा होई? फायदा? और का? अरे यार, फायदा का होई यार, हमरे कटहर फरा जाए ले जाए, और कौन फायदा होई? अरे राजू, हम कटहर खाए वाला देखात हई। हाँ। हमें चाहिए लेग पीस, वो बड़का बड़का। बड़का बड़का? हाँ। हाँ, तो बड़का बड़का तोके लेग पीस हम खियाई कितना चाहिए, तो पता हो? हाँ। कम से कम 3.5-4 किलो चाहिए अकेले। अकेले? तो कौनो बात ना, हमरे घरे आ जाए ना, हाँ। तोके रात भर एकदम बड़ा बड़ा लेग पीस खियाई हम। ओ राजू, गधा दा खियाइबा का? अबे गधा के ना खियाई, जब तोके खियाई ना, हाँ। तोके खुद पता चल जाए कौन लेग पीस खाता है। लेकिन हमार कमवा कइ दे भैया, कमवा कइ दे हमार। ना, हम तोरे पर विश्वास ना करब। ए, अरे यहाँ यार, कमवा कइ दे, विश्वास का ना करत है, परेशानी में है, दुख ना समझ सकत है। तोरे बिना कुछ ना, गरीब दुखिया है, तोरे बिना कुछ ना चाहिए हमें। हाँ। एक काम करा, हाँ। लड़कवा चला दिखावा, लिया चली तुरंत दिखवा दे, भाई मौके पर है, समझे थे? अच्छा, चली दिखाओ, चल भैया, चल, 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 चलाओ। तोरे समस्या का पूरा समाधान होए। अरे एकदम लइ चला, एकदम देखावा भाई। अरे भैया, बहुत दूर दूर तक देखावत है सरवा, कहीं ओकर ठिकाता ही ना, सरवा खाई ले तो ओकरे देखात नहीं, हम बहुत परेशानी है, ई कौन बीमारी है? अरे यार, जानत है, वो दुई प्रकार के दवा देत हैं। अच्छा। एक ठे तो ऊपरी बवाल वाला जौन सिस्टम होता है, ओकर सही करत हैं। अच्छा, अच्छा। हाँ, और दूसरा जौन होता है, वैद्य ऋषि वाला काम करत हैं। अरे, तब तो दोनों काम करत हैं, तब तो ठीक है भाई। हाँ। जड़ी बूटी बस हो सकत, हमरे लड़किया के थोड़ा राहत वाहत होए, दे होए, डाले उले अँखिया उखिया में, हाँ, नाहीं झाड़े फूँक कइ देइहैं। अरे, वो दोनों तंत्र मंत्र और जान ला कि दवा। अच्छा। दोनों काम करे। अच्छा, अच्छा, एक अच्छा। ठे ना काम करी, दूसर का करी। चला ठीक बा भैया, लिया बे। अरे जल्दी जल्दी का आई भैया, हम ही कहत रहे ने कि बाबा के नउआ का है? बाबा के नाम जाने चाहते हैं? हाँ। बाबा के नाम है ढोढ़ी चटना। ढोढ़ी चटना? ई कवन बाबा हैं भैया? अरे यार, उनकर कहानी बड़ी लंबी बा। अच्छा। बाजत रहा डीजे। अच्छा। और वो गाना चलत रहा ढोढ़ी चटना वाला। हाँ। कि देवरा ढोढ़ी चटना बा। हाँ। तो उनका कहते हैं देवरा ना है, हाँ। बबुआ ढोढ़ी चटना बा। अच्छा, तब से उनका नाम ढोढ़ी चटना पड़ी है। अरे राजू, जे जे रहा था सब वो नहीं कहे भैया, अरे भैया, तुरंत। तब तो भैया हम ना जा भैया, ढोढ़ी चटना बाबा हैं तू। अरे राजू, हकीकत में ना चटते हैं। हाँ। उन सिर्फ नाम के चटना है ना। अब चला दिखाई दे, नहीं तो बहुत लेट होए। अरे यार, हम तो एकदम घबरा ही गए रहे। चला भैया, पहुँच गया कि ना? बस पहुँचा ही वाला है यार। अच्छा। कत्तो होंगे, देखा बगान उगान लगा है बहुत। को राजू, ये बाबा हैं जौन है? अरे का हो ढोढ़ी चटना बाबा? हाँ बच्चा, बतावा। पाँव लगत है। अरे ई बाबा, ई का करत है? ई पेड़वा में से तू खोद खोद का निकारत है? निकारत रहे माल। माल? अरे राजू, माल मतलब जानत है, एकर छाल निकारत रहे। अच्छा, छाल निकारत रहे। हाँ। अरे बाबा, हम बहुत परेशानी है, ये नहीं लिया कहा है, तोहार नाम ओन बताए न है। परेशानी है, परेशान है? अरे बहुत परेशान है ई। का भा, बतावा? अरे हम का बताई, हमरे लड़कवा जौन बने, हाँ। उ खात है तो जब खाई लेत है, हाँ। तो ओकरे देखाबे ना करे। ओ राजू, तो पहली बार सुनत हई हम, खाई लेत है देखात ना। अरे बाबा, हम का बताई, बहुत परेशान है, जान ले कि एकदम बड़े बड़े अस्पताली डॉक्टर के देखाई ना आवत है, उ सरवा ठिकाते ही ना बा। खनवा जिन देवा करा था। खाना में दे? अरे जब खाई लेत ना देखात तो खनवा जिन देवा करा। ओ राजू, मर जाई जीव। पानी पियत है ना? पानी पियत है। पानी तो पियत है, लेकिन पनिया पिए कितना दिन जिंदा रहे हमार लड़कवा? कई लड़का बा बाबा, का बताई, एक लड़का बुढ़ौती में पैदा करे हम लड़का बड़ी मेहनत से बाबा। हम तो कहे हमहू चांस दे दे, का पता का ठाउर निकल जाए, लेकिन देबे ना करें चांस भाई। अरे चांस ही है, उ का बताई, तो एकदम पगले है का रे? अरे राजू, जाए के एक गोदनामा ले लेता कौनो लड़कन के। गोदनामा कहाँ से ले ले? वहाँ एक लड़का ससुर पैदा करे में पूरा बुढ़ौती आई के मरे वाला होइ गए हम। देखा के दवाई बाटे। अच्छा। अगर करत बताई। अरे काहे न करब, अपने लड़किया पिता हम चाहे जौन बतइबे करब हम। ओकरे अखिया में मदारे के दूध डाल देला है। मदारे के दूध? ओ राजू, अखिया फूटी रही। ओ राजू, सही में ढोढ़ी चटना बाबा हन का है? ओ अखिया फूट जाए के रही राजू, हमरे माई कैसे जौन अखे बाबा बता रहा राजू, मुँहे में काहे दतवा पिरात रहा ने, काहे मुँह में बूढ़ा लगाई लू, लगा ले पूरा दतवा झरिए ओकर। का करबा, अपन अखिए दे दे ओका। अखिए दे दे? तब का? अरे हम अखिया दे दे तो कमाए खियाए वाला हमरे घर में केहू ना आए, हम ही तके हई। और चाचा, का घर में? एक काम करा, एक अखिया ओके दे दे, अच्छा तू अपने पल्ले रखा, वो काम हो जाए, तोहरो काम हो जाए। केहू बा घर में? घर में अखे हमरे माई बे। माई का अखिया दे देता कहीं। माई के? तब का? अरे राजू, माई का अखिया दे दे, माई का अखिया हम दुई बार खोलवाई चुके। तो अबकी पारी खोलवा, झंझट नहीं आए ना, निकलवा दे। का अखिया? और का? नाही बाबा, कुछ और तू जड़ी बूटी तमाम बा, और दवाई वाई बतावा। एक ठे उपाय बा, करबा? हाँ, हाँ रे, बतइबा, करबा का, उल्टा सीधा उपाय बतावत है मर्दवा। नाही, घरे जाया। हाँ। ललका मिर्चा सबके घरे में होता। हाँ, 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 हाँ। वह पीस लिया बढ़िया से। अच्छा। ओकरे अखिया बांध दिया। अखिया बांध दे है? हाँ, देखाए लगी। हैं? अरे यार, ते कहाँ लेके आई? बाबा है का है ना, ढोड़ी चटना बाबा, सही में ढोड़ी चाटत हन का है? ओ राजू, ए, कबो तू मदारे के दूध बतावत है डाले का आँखी में, हैं? और लाल मिर्चा डाल देबा तो सही हो जाए? अरे करा तो पहले जाए तो लोग तू करा ओरा ना, ऐसे करा, ये तू बाबा ओबा ना है, तू ही ढोड़ी चाटा और सबके चूतिया बनावा। ई सही ना करिए, ई सही ना करिए। ना, ये सही ना करिए, सिर्फ इनके लगे लेडीज वेडीज आ जाए, वो आके ढोड़ी फोड़ी चाटा है और कुछ करिए नहीं। चला, चला। हाँ। कहो बे, पता न कहाँ लिया चला गया, ढोड़ी चटना, मोड़ी चटना की यहाँ। एकदम ससुर पागल बना दू, बाबा है, वो देखाई में ससुर बाबा ना लागत रहा। अरे यार, नामी तो आप का करी बतावा, कब हम देखावे आए ना रहे, लेकिन देखावे ना आ रहे, कहीं हमें चूतिया बना दिया, ओकरे किहाँ लिया चला, और जो कौनो बाबा ना है? बाटेन। हाँ, सही बाबा बताए बे। अरे, बाटेन बहुत नंबर एक है राजू, नामी भी है, लेकिन ये पैसा कौड़ी थोड़ा मोड़ा लेत है। पैसा का ससुर कुल हम बेच बाच के करब इलाज अपने लड़का के, पैसा का दिक्कत ना पाए। ये बताओ कि बाबा पहले कहाँ नाम, ये बताओ पहले, हम तब बतुआ करब। बाबा चला। के नाम हो, हाँ। बाबा लंडूर दास। लंडूर दास? हाँ। अरे तेरे बाबा के नउआ कुल ससुर लंडूर दास, ढोरी चटा, ये कवन कवन नाम ते भाव रे, को कवन बाबा का पकड़े है? जैसे तो है, ऐसे तो बाबो। इतना जौन बोलत है ना, उनके यहाँ पहुँचते तोहरा मुँह बंद हो जाए। अच्छा। हाँ। चल, चल भैया, तनी लिया, चल तो देखी तो, तोर उही किहाँ चल के देख ली बाबा के। चल। अब ताबीज बनावत है बहुत तेज। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। अब बनवा ले अपनो बीरा जाना। हाँ। हाँ, एक ठे अपनो बीरा बनवा ले है। अब काहे बनवाया है? हाँ। ये बीरा कहाँ से कि बुढ़ौतिया में देख ले, ते कि कमजोर पड़ जात होबे। के हम? हाँ। अरे पगला, तोके पता ना बा, हमार बुढ़िया ना बा, मरी के बा, तो कई बार समझावे पड़ी, उल्टा सीधा बोली ना आवत है। तो चला, अरे दूसरा मेहरारू का पता मन कह दे तो लाई देबे ना। के? ये भी रखाती, खाए पी तंदुरुस्त बना रहा। चल, अच्छा, ठीक, पहले हमारे लड़का के ठीक करवा। बाबा लड्डू दास की जय हो। बाबा की जय हो। जय हो, जय हो। बाबा, आप हमारे लड़का की इलाज जरूर करिए। देखा, ई बाबा है। ससुर वो ले गया, पता नहीं कौन खुदा हुआ बाबा के यहाँ। अरे, देखा बच्चा, राम करे में। का दिक्कत बताओ लड़का के? अरे, हमरे लड़का के बाबा दिक्कत ही है, बा खाई ले तो सरवा देखात ना है ओकरे। साला कुल्ला कराई खेते, कुल्ला कराई के खेते में जाके नलका बैठ के कुल्ला कर देते। कौन बीमारी बाटे? अनेरवा तनेरवा सार काम करे उ, जाए ना लैट्रिन में। रुका, रुका, अरे लड़का, कहो भैया, तोहार लइकवा दिना में पैदा भय रहा कि रतिया में? अरे बाबा, दिना में और रतिया में जौन कौन फर्क बा, वही समय जब उ पैदा भा रहा, हाँ। तो बाबा जौन है एकदम अंधेरा अंधेरा रहा, लाइट वाइट कट गई रही। हाँ। ए राजू, अंधेरा अंधेरा रहा, लाइट कट गई, एकरा मतलब सीधे बा ना, अनियरिया रही। अच्छा, हाँ, अनियरिया रही। हाँ। अबे मतलब बुढ़ौती आए के जबनिया लड़खड़ाई जा, तो तोहरी में जवान लवंडा आई, ती साइड साइड घूमत है, हाँ। तबे तो हमें लागत रहा ये अनियरिया के फायदा हो एकर। तबे ये अनियरिया में पैदा बा, तबो के ना देखात। तबे ना देखात? हाँ, तबे ना देखात। अनियरिया उजियरिया से कौन मतलब है? ओसे बा भैया, जवन अमावस के दिने जवन रतिया में लोग पैदा होथेन, हाँ बाबा। रतिया में ओके ना देखात, अगर अनियरिया में पैदा होत है। अमावस के दिन तो ना पैदा भय रहा तोहार लइकवा। अरे भैया, अमावस, वो अमावस के दिन, हाँ, पानी बरसत रहा वही दिन। हाँ, पानी बरसत रहा। वही के दिन है। तबे लइकवा के ना देखात। बाबा, हमें लागत सही बतावत है। ई ढोरी चटना वाले बाबा तो अच्छा है ने। अच्छा है। हाँ। अच्छा, एक चीज हमरे देखात बाटे, बताई, पूछी इनसे। ओ हे बाबा। हाँ। हाउ बैगनवा का करत है? कहाँ डालत हो? अरे डाली तो ना एके। हाँ। ये ले जाई के अड़ोहर बाबा के चढ़ाई थे। ये अड़ोहर बाबा के है? अरे हमार गुरु बाड़े। ओ, हाँ। अड़ोहर बाबा। उन्हीं के देन से सबकर देते। अच्छा, मतलब तू अड़ोहर बाबा तोहार गुरु है। हाँ। और ऊ अखे हैं ढोरी चटना बाबा। ऊ हमार गुरु चेला ना है भैया, ऊ सब के चक्कर में मत रहा, ऊ सब ढोरी चाटत है खाली। कहो भैया, तोहार लड़िकवा स्कूले स्कूले जात है कि काम धंधा करत है कि ना करत? स्कूले ससुर ऊ जात ना है। अच्छा। काम धंधा ऊ का करी? सरवा खाए लेत है, देखात ना, वही खटिया भागत है, मुँह तो कुल करत है। अच्छा, हम समझ गए ओकरे का बीमारी बा। हाँ बाबा, तनी बताओ। अरे बाबा, बहुत अच्छा बाबा है, बताओ, बताओ, तनी सुना, बताओ। हमार बात कान खोल के सुनत जा। हाँ। अइसन हो हाँ। कि लड़िकवा के एक दिन खाना खाए के ओके दे दा। अच्छा। हाँ। हाँ। और अपना लोग थोड़ा से चोरी छिपे ओके देखा। अच्छा। अच्छा, अच्छा। उ लड़िकवा का करत है, अगर उ बहाना मारत होई तो ओकर देखाई, तो मतलब कि देखात है ओकरे, ओके तोनी चोरी से देखा तो लड़िका के समाधान मिल गए बा। मतलब यह इलाज है हमरे लड़का? यह इलाज है हो। कौनो दवाई वाई ना काम करी? कौनो दवाई कामे ना करी, ढोड़ी चटना उटना बाबा के चक्कर में मत पड़ा। अरे, ये पगला लिया चला गए। आवे चला, हे चला, आवे चला। हमें जानकारी ना रहे, का करी? का करी? तो कहे तो हाँ, हमरे क्या लेके आवा करा भैया, इतना दिन से आवा था हमरे घरे, हमसे तो बताए कौनो समस्या लेके आवा करा। असल में बाबा ई बा न, हाँ। आपके घर पड़ा सामाजिक दूर। अच्छा, अच्छा। और उनकर वहीं बगलिए बा। अच्छा, तो अच्छा। ऐसे जाके सब वहीं हो ले। ऐसा न हो बच्चा, ऐसे दरिये मत जावा करा। तू चुपचाप हमरे के यहाँ लेके अइबा, सही आदमी के यहाँ लेके अइबा, तो इलाज बढ़िया होई। ढोड़ी चटना उटना चक्कर में रहबा, तो अपने मेहरारू उहरारू लेके जाबा, तो कहियो ढोड़ी चाट ले, तो हो जाबा खराब। अरे बाबा, हम का बताई? का बाबा, आँख खोल दिया हमार, जान ले। हाँ, तो जा, धन्य हो जा, अब ठीक हो गई। बाबा, कुछ खर्चा पानी कुछ? अरे, कौनो बात ना। हाँ? खर्चा पानी कौनो बात ना, तू ये करा इलाज, तोहार लड़िका ठीक हो जाए। अरे बाबा, बहुत बढ़िया, लड़िका हमार अगर सही हो जाए, तो तोहें हम जवन कहबा तवन। ए चाचा, नुहुर ला, नुहुर ला, नुहुर ला, नुहुर ला। मतलब कि आशीर्वाद ले ली। आशीर्वाद ले ला हो। अच्छा, अच्छा, जा। बड़ा हो गया। चला बाबा, अच्छा, चला थई है। ठीक है, जा। माई। हाँ भैया। खाना वाना खाए सी? हाँ, खाना खाए भैया। खाना वाना खाए भी ना? हाँ। एक काम कर। हाँ। हम जाते ही कामे। अच्छा। हैं? हाँ। तो जी एकदम कोयर ओयर काट के लेके आओ। अच्छा। और एके यहीं अकेले छोड़ दे। अच्छा। हाँ, एके यहीं अकेले छोड़ के हम जाते ही और पहुँच। अब तो मइयो गए और बउओ गए। बहुत बढ़िया चूती बनाए, न काम करे खोद बा, न धंधा, जाती अब खेले। अरे बाप रे! ये का हो? हैं? का करत है? कुछ नहीं। खटिया पे से कैसे उठ के आए हैं? अरे, ये अन्याय है। अच्छा, ऐसे ऐसे आए हैं? हाँ? तेरा वो तू ना नखरा बनाए है, जो नहीं सुतत है, वही खटिया भागत है, खाए के मजा मिली बा? हाँ? ये देखत ना है, बुढ़ौती में बाप कैसे कैसे का करत बा? करे, तो नखरा बनाए है, पढ़े जाए के मारे, हमें पूरा पता हो, काम धंधा करे के मारे, ऐसे जिंदगी चली? हाँ? अकेले लड़किया के समझ में आवत है कुछ? मारम तो कोई खा, सही हो जाबा जौन तमाशा। हाँ, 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 अरे, हट वहाँ से, बीच में से तही बढ़ाए है ओके। अरे भैया, जिन मारा, जिन मारा। अरे भैया, जिन मारा करे, उ पढ़े जाए के मारे इतना बड़ा नखरा बनाए, हम कहाँ, कहाँ गल्ली, गल्ली जात हई, ओझा सोखा किहाँ हर जगह जात हई, एकरे समझ में ना आवत बा? आय? हमार बाप अकेले करे वाला बहुत के बा, बुरा पुरनिया होई ससुर, बिहान तू का करबे? मर जाबा अगर हम ना रहब, मर जाइए खाए बिना। अब चढ़ाए हो तू एके। चला भैया, सियान हो जाई, कुल करी। सियान हो जाई भैया, कुल करी, सियान हो जाई भैया, पता नहीं कितना सियान होई है। पढ़े लिखे ना जा सकते हैं, दुनिया के लड़कियां पढ़े जात हैं, नखरा बनाए हैं नन। करे, पढ़ते लिखते आए, आराम से स्कूले जाते रोज, खाए पिए कौन टेंशन ना, कोनो तकलीफ है? नहीं। कुछ, आए? ना। पढ़े काहे ना जाते थे? पढ़े काहे ना जाते, नखरा बनाए रहते थे, सुता रहते। के करी? हम तो कामे कामे रही थे, वो बुढ़िया कही ले, कितना परेशान होते, तोरे समझ में ना आवत कोनो चीज। हैं? कितना तोके समझाई? नहीं, अब ना जाब। हाँ? अब जाब। नहीं, अब जाब। हैं? अब जाब। पढ़े जाबे? हाँ। पढ़े जाबे कि ना जाबे? जाब। हाँ? जाब। ससुर क्यों ना बे? तो ही लड़की, लड़की जो लाठी मारब ना, पूरा जो नखरा करो तो बस हो जाई। बिहान से अगर कायदे से पढ़े जा, खाना खा, हाँ, दुलार हो, लड़किया को दुलार हो। अक्का एक लड़किया है, तकर का मतलब तू आसमानी चढ़ के मुतबा तू? हाँ? दादी के भरोसे रहबा तू? के करबे? ना, ये बाबा, हाँ? जाब, अब जाब। जाबे ना? हाँ। रोज पढ़े जाबे? हाँ। नौटंकी न करबे? नहीं। आज बाद नौटंकी करबे तो बहुत काटो, बताई देते हैं। हाँ, अब जाब, जाब। लड़का हमरे हैं। अब स्कूले जाब। हाँ, स्कूले जाबे ना? हाँ। चल ठीक बा, आज बाद नौटंकी ना होई चाहिए। नहीं। हाँ। ध्यान से देखिए के, बताई देती, हम नखरा बनाई ने, तो बताई हमें। ससुर हम कामे रही तो तू आए के जोन है, गोड़ पसार के सुतत है, तोहार रमना बा, ई चलत बा, हैं? 2 साल होइ गए। या भैया बिहान से जाई।